का भय हो दखिनहा, काहे रुक गयू? और खींचो। अरे जेठानी, अब रहइ दो, नाई मौका है, हमें साग काटे का जाई का दादा, जिज्जी बोलाई हैं। अरे जाओ भली भय, दुई ठू और खींच दियो बस। दुई ठू और खींचम तहार का जात है? अरे हमरे भौजाई मांगी है बम्बई से, ती वहीं भेजे खाए। जाओ दादा, अइसन के शौक चुर्रान है फोटो खिंचावे का। अरे अच्छा दादा, तो मुड़वा निचवा करो कि ऐसे सू से यस उठा के खिंचवाइबू? हाँ, लियो निचवा करेन, अब ठीक है। देखो नीक देखात है हमार मुँहा? हाँ, हाँ, नीक देखात है। अच्छा, रेडी रहो। ए, ए, ए। हलियो, लियो बाऊ, अपन फोन पकड़ो। अब देख लियो हो जेठानी सुतारे के नीक है कि नाई। अब वतना ढंगा नाई है, लेकिन तो अपने जान नीक खींचेन है। अब जाई हम चली जाई सगवा काट ली जेठानी। जिज्जी अगरते होइहैं। हाँ, डोली जाई, नाई तो अब 10 ठो खिंचवइहैं। यह देखो, हमार कौनो काम परि जात है तो बहुत जल्दी आए जानी दखिनहा। भगी, अपना तो भाई भौजाई फोटो मांगते नाई नइहरे कन के। हमार भाई भौजाई बम्बई से ती फोटो मांग ले तो इरखाए जात ही। अरे अबहीं हम जिभिया डरिया खिंचाइत, अखिया चियारी के खिंचाइत। जाए दियो इरखा का, अब हम जाए तो कहूँ दूसरे से खिंचाई लेबे। बढ़िया बढ़िया नीक नीक। मोट मोट हमार चोटी है, गोल का मुँह देखे जरैली। अब हमरे इतना गोरहर थोरो नाही तो जरबे करिहैं। जाई देखी केहू मिल जाए तो खिंचाई ली 10 ठौर। अरे लौकी जैसन ससुर मिले, कोहड़ा जैसन सासु हो। अरे बिगवा जैसन मिलला ननदिया, उहो हवे घमंडी हो। आगवा बैठा केकर हिम्मत हुई अस नंदी के ऊपर गाय दे। घबराओ ना भौजी, हलो लियो। अरे दिन भर घूमे अन्ने वन्ने हउए बहुत निकम्मी हो। अरे चकवा जैसन मिलल भौजैया घूमे गल्ली गल्ली हो। अब इहे दादा काम धाम नाई कइ जाई, सासु नंदी मा बहस होई। काहे हम भौजी कही तो हम भौजी ना कही? अरे दादा, सावन कहूँ भादव से दूबर थोरौ ना है। कबो कबो दखिनहा तू बड़ी कमेड़ा होइ जाइलू। कि नाई जिज्जी? अमलियान होइहैं, कहूँ जाबे होइहैं चार झोंक बतुआए हर वहर। तब जल्दी आ नहीं। आ जिज्जी कहे नाई दिन भर ऐसे काम करत रहि जाए, तनिक भर हर वहर डोली जाए तो तनिक चार मनई से कौनो रव भाव मिलत है। और नाई तो वह जान लियो कि कुआं में के मेघा केतना जानी। घरही में घुसरी रहो का जनबू। तो जाओ दादा, यही लागे चली जाओ, रहे दो तू साग पात काटत। फुरे हमारे जिज्जी, देखा कितनी नीक हो तू। अरे हमारे जिज्जी, हमें कितना तू छूट दे दी, ऐसे जेठानी सबका मिला। अरे हीरो जैसन मिलल बलमुआ कैली जवना से हो। अरे देवरा मिला बड़ा निकम्मा दिन भर खेले तास हो। यह तोहरे लोग के लिए ना देवरे और नंदिये तो जहर हैं। औ हे दखिनहा, तनी तू ये हमन सुबह मना रहा जौन तू खुश होइ गई कि जिज्जी हमें इजाजत दे दी कि जा घूमो। अबहीं कहूँ नाई डोलक है, ललका तुहे पीछे पीछे दई दिए और तू साग काटी डारो। हाँ, और बड़की भौजी चाउर फटक फटक सुपियाला लइका हमें दे, हम बिचारी थरियम। अबहीं है एक्के घनवा बिचारेन। अरे चौरा बीनम बिचारम का हो, हमा कुछ है है? तब और कनो हमा इकड़ा है ना पाथर। आओ सगवा बीनी बीनी बिछे बिछे दियो दखिनहिया काटे, घास घास भरा है। ओ देखो भौजी, भौजी बड़ी चालू ही, चली हम जाड़ा मा साग छुई हाथे से। वैसे उ जुड़ जुड़ रहत है शायद। नहीं ना, ई कुल होशियारी नाहीं चली, जे जे जहाँ जहाँ बैठा रहते तौन तौन काम लिया है। रहे दियो हो ललका जीजी, कहियो एन्हे बैठाइब साग बिछे का, और तू फटक्यो, हम बिचारब चाउर। तब और का उहे करही खा। अच्छा, एकरे माने हमार ड्यूटी तब लाग जाई साग काटे का अगली बार। लगबे करी जीजी, ओकर कौन बात है। अच्छा सही कहियो, कहियो बड़ा होशियारी तोहरे दोनों बहू के लागेलू। मने हम मोट मनई हई और हम निहुर निहुर पहसुली से साग काटी। आ जीजी अब कामे काजे मा मोट पातर नाई देखी जात। तब और का जीजी, अब ससुरिया मा देवरानी मोट रहे, जेठानी दूबर रहे, चाहे जेठानी मोट रहे, देवरानी दूबर रहे, तो अब मोटाई दुबराई से काम कहूँ बाँटी जाई दादा। हमरे घरे कुल बाँट जाई, का होइ जाए कौनो पता नाई है। ऐसे देखात है कुछ। अरे सुन्नर हाथे मा सुपेला लिहे, दुई हाथ चाउर छटकारी दीत है, केहू बीन देत है, अब तोहरे लोग के देख के नाई सझात है। अब जय दाई साग काटब, तय दाई गटई निहुराइब, गैस बना हमरे। देखत है दखिनहिया, जीजी, जीजी हर कमवे मा मोटे तरिया चली जाएली। तब और का, मोटक तरे फायदा उठावेली हरदम। का हो, दोनों जनी फेविकोल का जोड़ होई गए हो, केकर बुराई होला फुसुर फुसुर? अरे जीजी, बुराई नाई होत रहा। मने हम ही कुल्लू बनैबू तू? बुराई नाई होत रहा तो काहे दोनों जनी जुटियानी हो? हमहू के लागत है भौजी, दोनों जनी बुरइये बतुआत रही। अच्छा दखिनहिया, बुराई बतुआवा जात रहा रे? आ नाही ललका जीजी, काहे बुराई बतुआत रहन दादा? देखो, सुन लिहू जीजी अपने कानिया से, अब भय विश्वास। हाँ, ऐसे बुराई उराई ना तोरे बतुआल करो हमार। काहे कहे हमरे ऐसे ही सुन के हड़क गैस होइ जाला रे, जान पराला कि ब्लड प्रेशर हमसे अब्बे मरि जाब। आ नाही हमारे जीजी, मरे वरे के नाव दादा ना लिहो। हमरे लोग भला दादा अपने जीजी के बुराई कहूँ करब? बुराई करे से पहिले हमरे लोग मरि जाई। अरे नाही रे। देख, हँसी लागे लाग। तोरे काहे मरबो? मरे वरे के नाव ना लियो तोरे। ये मोरी मैया, इतना भौजैयन मानी बात है। अरे जीजी, नाही जानी भाई, एक ठो बात नाही जानी पायू। नाही रे, कवन बात हुए? अच्छा ही सुनो, पहिले चौरा जल्दी जल्दी झटकार दी, हाँ? और दतुला बहिनी बीन आए, तब तब बताओ बतिया। अच्छा, कि जौने जीजी तोहर काम आधा बार आई जा, हमरे लोग को रह जा नहीं। कमवा करे से पहिले बतिया सुनो, बादी में करा जाई अब। अच्छा चल बताई दे, हमारा मना लागे, सुन ली तब करी। कौन बात हो भौजी? ये हमारे जीजी, अरे छगड़िया है कमाई एक रजिया मिली रही और कहती रही कि दादा 7 घड़ी ले हमार पतोहिया सूती रहती बा, उठती नाई दिन अजुआरे तक। ये दादा, अरे हम तो सुने रहन रे दखिनहिया कि गोरुहवा का मेहररुआ तो मने जानो ओका बउरही मिलली, लेकिन छगड़िया है का माई के तो सुने रहन बड़ी होशियार पतोह छगड़िया है माई पाही। तो दादा वो 7 घड़ी भर सूते वाली पतोह पाई गई। अरे हाँ हमारे जीजी, अरे बेचारी खड़ी होई कई घंटा भर अपने पतोह का बुराई के हिसाब से रोक के भाई देना। आ दादा, ई कवन मेरा पतोह जौन दिन चढ़े तक सूत है, ओकर रात भी नहीं ना मालूम हुए। ए भौजी, जानत ही अब उ जमाना ना आई है कि 4 बजे उठ के खुडुर बुडुर करे लागो तोरे लोग घत। अब तो तोहरे लोग ना उठतू 4 बजे हुआ पछिलारक। बोलियो। मने ई बताओ दतुला बहिनी कि हमरे लोग का अब बीत बिताई गे जानियो, अब जे हरिया आवे ते उठाए 4 बजे हुआ, कहो जीजी। तब और का, जब हमरे लोग दादा आए रहन, अबहीं का आए रहन रे, कहूँ 2 सलिया से छोड़ा गा 4 बजे हुआ उठब नहीं, अबहीं 2 साल से, ओहो न कहा ढेर। कुल झुट्ठा कहत ही, हम रोज देखी था, 6 बजे हुआ सूत के उठेली सब जनी। तब और का जीजी, अबहीं 2 साल से छोड़ा गा है कि 4 बजे ना उठा जाए, जब से यह घर मा अतोह पतोह लोग रेंगी। नाहीं तो दादा 4 बजे उठ के हमरे लोग कौआ न बोले पावा, उससे पहले आधा काम होइ जात रहा कि नाहीं जीजी? तब और का, अब यह कहूँ 6 बजे हुआ उठा जात है, और वह काहे आधा काम रतिया में नहीं निपटा लिया जात है, तब उठा जात है 6 बजे हुआ। तब और सुनो जीजी, और अगवा काव कहत रही। तब दखिनाहक जियरे लाग रहा था गाँव में निकरे के, साग काटे में नाई जीव लागत रहा। ऐसे गाँव भर में पवारा सुनैली तो आग बतावैली। अरे तो कौन कही कि सुनि के आई था, तोहरे लोग का सुनाई था तो तोहरे लोग के नाई मिठात है, तोहरे लोग के तो आखिर मिठात है, सुना चाहेलिउ कि नाई जीजी? हाँ तब और का, दखिनहिया ऐसा है कि गाँव गढ़ी का कोनो समाचार मिलत है ना, कुछ जानी ना पाओ। तब रे दखिनहिया, तब और का कहत रही अगवा रे? आ जीजी, हमें डोला नाई देते हो गाँव गढ़ी में तू, नाई तो का हम ना बात ले ले आई, अब ऐसे सुनाई जैसे सुनावत ही। अरे तो दादा, सथवे निकर जाल करो कहियो कहियो दोनों जनी, बस। बता रे दखिनहिया तब। तब हो, अब आधा बता का आधा अटक का हो गई, पूरा कह दियो। यह देखा, सुना सब चाहेली। तब का तो हम कहन दादा, हमरे लोग नहीं मेर करत रहन ना जानी। 4 बजे पछिलहरा का उठी जाई, माजा बरिया, सैता बरिया, नहाब धोई बरिया, रंग मेहावर लगाई बरिया, बार झार बरिया, सारा काम कई के बनाई के खवाई के घर भरिया का, तब बैठते रहे देवरान जेठानी गप्प मारे। देख लियो, गई छगड़िया माई के आग लगाए आई। देखियो जीजी, ये यही करती बैठी रहनी, टुपका करती हमरे लोग के बीच में। अरे आनंदी हुआ ना, अपन दुश्मनी निकाली ले ली। अब बताओ जीजी, हम गन छगड़िया है माई का चौपट कई आयन, अब उनका हम कान भरी आयन, अब हम गन उनका घरे बिगाड़ी आयन, इनका यह कहा के मतलब हुआ था ना? का हो दतुला बहिनी, मने ई बताओ, नाई सुने देबू सुतारे? हाँ, मने बताओ जीजी, दखिनहिया इतना कही दिहिस छगड़िया के माइस, तो आखिर कवन बिया कहिस? ऐसा ना ना भौजी, तोरे तीनों जनी मिलके एक बार हो जालू, हम अकेल जानी के। मने ई बताओ कि अभी आग लगाए नाई हुए, छगड़िया के माई कान भरी आई कि हमरे लोग पछिलहरा के उठ के अपने जमाना में कुल काम कर डारत रहे, अब वही सोचिए कि हमरो पतोह से उठ के कराए। अरे है दे जीजी, अब आधा बात आज बतैबा नाई करब। अरे दखिनहा भौजी, इतना कहे ई तोहरे बहुत मरचा लाग गए। नीक बात कहो तो ऐसे तोहरे लोग के मरचा लाग जाला। अरे बताओ, बताओ, अगवा कौन बतिया हुए? अब हमरे मनम लाग रही, अब तुहें अगवा बताओ परी कौन बात हुए। यह देखो, अपनो सुना चाहेली बात पीएम तेज ही आने कही है। बताओ रे दखिनैया, बताओ आगे कौन बात हुए, तब फिर आगे काम करा जाए अपन। अकाज हुआ थरिया है। आने घर का बुराई सुने में हमरे भौजी लोग बड़ी आगे रहत ही। जिज्जी, अगवा यह बतिया हुए कि तब ऐसा बात बात मा छगड़िया है क माई हो कहे लागी कि हमरे मझिलकी बहिनिया जहाँ बियाहली बाय, ओकरे नंदिया के जब जब लड़िके होत ह हमारे जिज्जी, तब तब जोड़ा दुई दुई ठौरा, दुई दुई ठौरा के जोड़ा मिलाई लो तो जिज्जी छह ठौरा होई गए अबहिन तकुल। और फिर से पाँव भारी ही दादा, हम कहेन ये मोरे मैया, फुराई रे दखिनहिया। तब और का ललका जिज्जी, अरे दादा हम तो कहेन आग लागे जरी जा, जब जब होत ह तब तब जोड़ा। हाँ, हाँ, तब अगवा का कही रे छगड़िया है माई? ऐसन है ना दखिनहा भौजी, हम जान गए तू हमिक सुनावत ही, हाँ, हमरे कई ठौरा लड़िके बाटे हमिक तू सुनावत ही। बड़की भौजी हो, अब हम छगड़िया के माई से पूछब कि बताओ ई बात सही बा? हम्मा लागत है दखिनहा भौजी हम्मा सुनावत ही। आ जाओ दतुला बहिनी, तुहे का दखिनहिया सुनावत ही दादा, तोहरे एक एक ठौरा होत ह, तब आठ ठौरा नौ ठौरा भये है। और कहाँ छगड़िया है माई बतावत रही उनके हिसाबन दुई दुई ठौरा होत रहे, तो तोहरे दुई दुई ठौरा होत ह जोड़ावे जौन तू चिढ़ी गयू दादा, बड़े जोर चिटकैलू सही। ऊ चाहे जौन हुए, हम पूछब कहूँ भेटइहें चाहे जौन हुए। हाय रे दादा, देखती हो जिज्जी, मने ये दादा ही पूछी है ऐसा छगड़िया है माई से ही कि ऐसा कहत रही हमरे दखिनहा भौजी, तो वह आगे चल के कौनो बात हमें बतइहें जिज्जी। हे दतुला बहिनी हे, तनिक तू हमरे वरिया मुहा करो तो, सही तू बड़ी गब्बरी दंदी हयू। हाँ जिज्जी, सुधारो एन्ना। काऊ मने सुधारे, हमें कहूँ दूध पियता लड़िका है का जौन सुधरवावत हियो? अच्छा तो ई बताओ, नाई तू दूध पियता लड़िका हो दतुला बहिनी, तो मने शाम तुल ददा तू जाई कैसे कही देबू, तो मने छगड़िया है माई दखिनहिया कहूँ मिली तो ओकर कवन दशा करिहें? हाँ, यह कहिया कि जौन कह दे तौन जाके चुगली कह देनी हर बाहर। तो मने ई लड़िकन अड़िकन के ढेर कुल बात जौन सुनावत ही जानो हमिक सुनाई है। हाँ, जेकरे ढेर लड़िके हुए तुहे ते सुनावत है, तू ही एक ठो संसारवा मा ऐसन ही कि तोहरे ही ढेर लड़िके हैं। अरे हाय दे जिज्जी, अब आगे हम कौनो बात बतइबे नाई करब। चलो आपन आपन काम करा जाए। जब दतुला बहिनी ना रहे तो आपन दादा दुई झोंक बतुआई कमल पूरा कइले गाँव गढ़ी के बातिन के। और ये रहे दादा तो नाई बा मर करे खाए। काहे, काहे ना रही, हम ना सुनी का? अरे तो सुनबू ऐसे तो कहत तो ही कि जा कह दिया। अरे हमार भौजी, उ लड़िकन का बात आइ गए ना, तब हमरे चिटिक लाग गए कि मने बताओ, उनके मझिलकी बहिन के नंदी के जोड़े क जोड़ा लड़िके होत, तो हम सोचन कि अब हम तोरो लोग के नंदी हमहू तो हुई आखिर, तो क्या हम ही सुनावती हुआ कि एनहू के हुआ ला। अरे तो तोहरे जोड़ा नाई होता तो तू काहे रिसियानी? जोड़ा होता है, हर सलिए तो रिसियाती, एक के यक्का तोहरे भइन आठ नौ ठौरा। अच्छा, राय दो ना भौजी, राय दो ना, रिसियाओ नाई। कह लो, चलो मिलजुल के काम धाम, ओकरे बाद में कुछ और सुन के आए तो बताए भौजी, लेकिन रिसियाओ ना। हाँ, हाँ, तू सोचत ही ना कि हमें नाई कुछ सुने के मिली। अब देखत हूँ भौजी, आखिर कौन भेजा कही, तब काम धाम कह ले, अब बाद में पूरी बात बताइए। नाही, ठीक करत ही दखिनहिया, तू ना रहो तब बतावे तब अच्छा है। अरे हमार भौजी, ऐसा ना करो, हम्मा ना गाँव गड़ी की बात सुने मिला है। हाँ, तो अगर सुने का मिली हो, तो चुपाई मारे ऐसे सुन के पेटे में भर लिया करो बातें हर बार के, और अपने ऊपर ले जाके ना सोचे लगा करो। अरे हमार भौजी, अब अपने ऊपर लेके कबो सोचा बो का आप तो कहो। हाँ तो है। हे हमार भाई भतीजवे, हम तार बूबू, बुआ, दतुला, अब ई 6 से लेकर 7 बजे के बीच में रात में वीडियो आवा करी, दिन में नाई। ये मोरी मैया, तना अपने भाई भतीजन कमाई ली कि जरूरत सन्यासा देली। हाँ, नहीं कहूँ, कम से कम हमरे हुआं से तो रहा, सब जने डुडुआते हैं दिन में यार, और तब नाई ठीक है ना, परेशान हुआ था बेचारू लोग। अरे नाही हमार बहिनी, नीक करू बताई दियो, परेशान हमरे लोग चाहिला ना हुआ जाने रहा टाइम टुइम। बड़ी खजाना नंदी हो दादा तू।